जिज्जी, जौन जौन सामान लेके हम लिस्टिया बना लिया ना, जल्दी जल्दी चलो। हाँ ललकी, चल चल। जिज्जी, ललका के नंद के सदिया बा, मने काव काव लेबू? धोती कपड़ा लेबू नाई? बड्ढरवा के कराई? जवना इनके नंद नंदोई दोनों परानी, इन्हीं दोनों जने करिया और किया करी, मने की किया बा इनके घर और। हाँ जिज्जी, बूढ़ा कह रही कि चूरिया तरकी दे दिहू, मतलब पीला पीला साड़ी ले लिहू और जवन हुआ था, मतलब लेन देन हुआ, बड्ढरा सड्ढरा जैसे हुआ था, वह कुल दे दिहू और काव देबू मने की। ललकी, सड़िया उड़िया लिहे कि नाई रे? समरो बियाहवा है, चल तू हमहू ले आए साड़ी वाड़ी का ठू। हाँ जिज्जी, अब की तो हम लहंगा लेबे। अरे हमार लहंगा पहिने के मन कहा था, अब की साड़ी वाड़ी तो नाही लेबे अब की हम। हाँ दखिनहा, जा रहा अब की हम झिनकुआ के बप्पा खातिर सुपारी सूट लिया ना, अपना खातिर अब की लहंगा लेब, चाहे जवन वह करे झिनकुआ के बप्पा, चाहे जितना रुपया लागे, अब की हम मानब नाई कि लहंगा लेब हमहू। हमारा पहिने के मन कहा था लहंगा में। हाँ जिज्जी, चला हमहू अब की लहंगा लेब, नीक लागे हमरे ऊपर कि नाही? का लेबू जवन है, साड़ी वाड़ी ले लियो, तेरे ऊपर साड़िए नीक लागत, लहंगा वहंगा नाई नीक लागत। और लहंगा वहंगा लेबू, पहिनबू, घिर्राई, वही लात वात धरिए, वही गिर जाबू, दांत वात टूट जाई, तुमहू बाटू जवन है। साड़ी ले लियो, नीक बा, सबसे अच्छा रहत है। भतार काटो, अपना लहंगा लिया है, अब जवन जाए हमें कहा थी, साड़ी ले लो, साड़ी। अरे साड़िए तोरे ऊपर नीक लागी। ये भतार काटो, दोनों जनी मोट मोट भैंस यस बाटी, तो कहा थी हमरे लहंगा ले ली नीक लागी, और जवन हम पातर के तो हमरे सड़िए नीक लागी है। ठीक है जिज्जी, तब ना वही ली है, जब कहा थी सड़िए ले लियो, लहंगा नाई नीक लागी, तब का करी, ले ली तो है, सड़िए ले ली। जिज्जी, तिनका देखो तो क्यों फोन बाजत बा, केकर फोनवा? हेलो, हेलो, बड़की अम्मा, ललका के बूढ़ा बीमार होई गए हैं, बहुत तेज, बहुत सीरियस बाटी, जल्दी आओ, कहाँ बाटी हो? का भा जिज्जी, का भा? इतना तेज काहे रोवत बाटू, हैं? अरे ललकी, तोकरे बूढ़ा बीमार है, कलुआ फोन करे रहा कि कहाँ है बड़की अम्मा, जल्दी आओ। अरे बहिनी, का होइगा हमरे बूढ़ा का? अरे